खाना ले आओ, चाय पिए। ले। जाने हो, आज तो हम रात में जौन सपन देखे कि हमार कोई दिमागे नहीं काम करता है। जना ही अपने दुअरवा एक ठी मेहरारू ऐसे उज्जर उज्जर धोती पहिरे खड़ी है और ओकरे चेहरा पे जौन तेज रहा कि जिन पूछा। अब पानी एकदम छक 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 खूब बरसत है और अपने मंदिर के घंटा और शंख खूब घनघनात है, बाजत है एकदम। और वही पानी में हमहू तुहू दोनों परानी खूब भीजत ही। पता नहीं ससुर का बाटे। कुछ न बाटे। हाँ। दुआरे गाड़ी खड़ी बा। हाँ, हाँ। ड्राइवर बोलाइ लिया। हाँ। अलमारी में पैसा रखा बा। हाँ। चली जा गंगा नहाए। लेकिन सपनवा में तो हम दोनों परानी के देखे, कैसे अकेल चली जाई? सपनवा में दोनों परानी के देखो। हाँ। देखत यहाँ गृह कारज जाना जंजाला। अबे गोहूँ पानी हम लगाए ही। एकरे बाद दुकान पे जाए का है, 20 ठे बउआल है, बताओ कैसे होए? तू रहा दे, अपने का बउआल ले ऐसे बैठा रहा, ना हमका गंगा नहा जाए के है, ना हमका जमुना नहा जाए के है। लेकिन एक चीज एका जान ल्या कि तीरथ दान और कन्यादान एका दोनों परानी साथे करत ही, हम अकेल कहाँ जाबे? हाँ, एका ले जा गिलसवा, कहाँ जात है? काहे के न लइ जाब गिलसवा भाई, मैं घर के नौकरानी त ये है। बाकी एक औरत है, आपे दुख तकलीफ, आपे दर्द, कैसी कही? अरे चली जा बेला, बहुत लेडीज डॉक्टर हैं, दिखाई लिया जौन तो दुख तकलीफ होए। सब दिखाए सुनाए चुकी है, हमका गंगा माई बदिन ना है यहाँ। अरे यार, गंगा नहाए बरे इतना बउआल कहा तो जा, चली जा। शांत रहा बेटवा। बेटवा, ई घर आटे माया जाल, एमे से केउ छुट्टी नहीं पावत, लेकिन देवी देवथान बरे समय निकाले के पड़त है। पतोह हमार सही कहतिया है, इनका लिया लिया, लिया जा गंगा नहवा लावा। ई गोहुआ कैसे सींचा जाए? गोहुआ बेटवा हम सींच लेबै, बिहान आटा खिचड़ी, अब कायदे से नहाए के आज बिहान नहवाए के तब लेके आया। ठीक है बाबू, ये काम धाम सब खूब बढ़िया से देखिया, जाते 2 दिन नहा, ओकरे बाद लौट के आओ मेला वेला खूब देख के। ठीक है, ठीक है दुल्हन। अब भूख वूख लागे बाबू ना, ढूंढे तिलवा सब बने के धरे ही, खाए ले। अच्छा, अच्छा। हाँ। जा बेटवा, हियाँ बारे सोचा जिन, हियाँ हम देख लेबे, जा। चलो ठीक है, चलो तैयार हुआ, चलो।